लो। बिजली के बिल आए, 20,000 का है, का जमा कराओ फटाक से। काहे, 20,000 काहे का आएगा बिजली के बिल? ना हमारे पास कूलर है, ना फ्रिज है, ना पंखा है, दो ठो बल्ब जलत है। समरसेबुल चला रही हो? और तो कितनी देर चलाते हैं? 10 मिनट तो चलत है। का पूरा दिन समरसेबुल चलाए रहत हैं का? ये तो तुम अपन मीटर जलाए पड़ी हो, का सूचना नहीं दिनो, हैं? और ओके बाद अब बिजली यूज करे, फिर एका बिजली के बिल तो जितनी जल्दी हो सके उतना जमा करवाओ। पूरा गर्मी बिजली काटे रहते हैं और 20-20 हजार बिजली का बिल है, एको 20 रुपट्टी ना जमा करब। लेके जाओ अपन बिजली का बिल। को पकड़ो, चुपचाप ये पैसा जमा कर दो ना, इसके ज्यादा देने पड़ेंगे, लाइन भी कट जाएगी तुम्हारी। लाइन तो अभी तुम्हारी कट जाएगी, जब पैसा दोगे तभी ना बिजली आएगी तुम्हारे घर। ये पकड़ो इसको, अधिकारी से बात करने की तुम्हें तमीज नहीं। भला पैसा लेके दिखा, बिजली काट के दिखा, 1 रुपया ना देबे, बड़ा हुआ बिजली काटे वाला। हेलो। हेलो। हाँ? बिजली वाले भैया? हाँ, कौन? अरे, हम बोल रहे हैं, जहाँ कल आप आ रहे हो लाइट चेक करने, मेरी बिजली बिल नहीं फेंक दिस रहा है। हाँ, हाँ। वो उनके पड़ोसी बोल रहे हैं। हाँ, बताओ। अरे, वो औरत बहुत खतरनाक है, बहुत चंडाल है, पता है? उनके घर में फ्रिज, कूलर, पंखा, समरसेबुल, सब चीजें चलती हैं। हैं? अच्छा। और वो जानबूझ के मीटर अपन खराब कर डाले, तो सब कुछ चलत उनके यहाँ। अब लाइट उनके काट दिया तो लाइन हो गई। नहीं, वो जोड़ डाले, फिर से चलाए हैं सब कुछ। फिर जोड़ लेन का? हाँ, फिर जोड़ लेन लाइट में। अच्छा? हाँ, सब कुछ चलाए हैं। तुम अबे आ जाओ, तुमका रंगे हाथ पकड़े मिल जाइए। समझे? अच्छा, ठीक है, देखो, आ रहे हैं। आ जाओ, आ जाओ, रंगे हाथ। ठीक, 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 ठीक। ठीक। भैया, जो फोन कीन रहा है, हम यहीं हैं। अच्छा। हाँ। गाड़ी लेके ना जाओ, नहीं तो जान जाएंगी। जान जाएंगी तो चट से बंद कर लें। गाड़ी यहीं कहूँ साइड में लगा दी। चला रहे हैं ना? नहीं लगा दी। चला रहे हैं। हमारा नाम ना बताए भैया, भला। तुम परेशान ना हो। हाँ? हम गाड़ी में बैठे हैं। गाड़ी छोड़ दो, गाड़ी छोड़ दो, हम गाड़ी में बैठे हैं, गाड़ी हम देखे हैं। देख रहे हो? हाँ, देखे हैं। गाड़ी हम देखे हैं। आए बड़े जी। उसने हमारे लिखा को बंदी बना लिया है और हमारे राज्य के लोगों से काहे बंद कर रहे हो? काहे बंद कर रहे हो? इन काहे गुस्से चले आ रहे हो, हैं? ऐसे कैसे घर में, कोई के घर में घुस के वीडियो बनाए लागे? ये महिला है, बिजली का बिल जो है नहीं जमा किया है और बिजली हमने इनकी घर की कल काट दिया। ये हमसे लड़ रही थी, बिजली बिल नहीं जमा कर रही, तो इनकी लाइट काट दिया। फिर अपने आप से जुड़वा के ये अपने घर की पूरी लाइट तो चाहे सारी चीजें चला रही थी। ये देखो औरत भैया, फोन बंद करो। फोन कैसे बंद करें? फोन कहाँ तोड़ दिनो? बिटिया, अपने फोन से पुलिस का फोन लगाओ कि ये आदमी, हम लोग अकेले थे, गेट फांद के अंदर घुस आए और हम लोग के साथ बदतमीजी कर रहा था। फोन तुम तोड़ दिया, बदतमीजी तुम कर रहे हो, बता रहे हो हम बदतमीजी कर रहे हैं। हाँ, हेलो पुलिस, अब कहाँ जा रहे हो? हाँ, एक आदमी हमारे घर में घुसा है, हम लोग औरतें औरतें हैं घर पे और बदतमीजी कर रहा है हम लोग के साथ में। देखो, बिजली के बिल दो चाहे ना दो, हमका छोड़ दो, हमसे गलती हो गई। छोड़ का दे, जाओ बिटिया, गेट बंद करके आओ। का हुआ, कुछ हेरा का? अरे, हमारे एक मोटरसाइकिल खड़ी रही, पता नहीं। भैया, ये गाँव में चोर बहुत लागत, कोनो चुरा लेगा।